लोग के लाल। फेंके यहाँ जवन ई जाल, बाटे बड़े बड़े बेहाल, केहू के समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। केहू समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। केहू समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। ये कलयुग में केहू के पास टाइम नाहीं बा। कहना है, हाथ जोड़ि के शीश झुकाई। आज के शादी का हाल सुनाई, सबका थोड़न मा समझाई, केहू सुनवैया नाही बा, सबका थोड़न मा समझाई। केहू सुनवैया नाही बा, सबका थोड़न मा समझाई। केहू सुनवैया नाही बा, सबका थोड़न मा समझाई। आजकल बेटवा के बियाह जब तय होत है, हाँ, हाँ भाई। अगर पड़ोसी के मन 50 गाड़ी गए हैं तो हमरे के हम 100 गाड़ी जाए के चाहिए। हाँ, सही है। चाहे 10 बिस्सा खेत होए तो गिरव रखी जाए, ओके परवाह। का हुआ, उनसे कम थोड़ो है ना? उनसे कम नान, देखावे के चक्कर में। सही है। और जब गाड़ी 100 ठी बुक होइ जात तब का होत है? का हुआ था? गाड़ी 100 ठी बुक करवाली। बराती बैठे हाली हाली, पीछे के सीट जात बा खाली, केहू बैठइये नाही बा, पीछे के सीट जात बा खाली। केहू बैठइये नाही बा, पीछे के सीट जात बा खाली। केहू बैठइये नाही बा, पीछे के सीट जात बा। हे केहू बैठइये नाही बा, केहू बैठइये नाही बा, पीछे के सीट जात बा खाली। केहू बैठइये नाही बा, पीछे के सीट जात बा खाली। काहे का 100 गाड़ी है, बैठे वाले 50 जने। वाह भैया। 50 जने गाड़ी में बैठा है, गाड़ी पूरी वैसे खलिए चली जाती। भाई, पीछे सीट में बैठ के ना जाओ, मन कहे ले जाओ, मन कहे ना ले जाओ। काहे का? हमरे सिद्धि होत है। सिद्धि नहीं, उल्टी। हाँ, हाँ, उल्टी होत, हाँ। देखावे के चक्कर में गाड़ी 100 ठी है। जा मोर भैया। लेकिन हाँ। जब बारात जनवासे में पहुँच गए, हाँ, हाँ। नाश्ता के बाद। अच्छा, अच्छा। पहिले का रहा, अब का बा? अब का बा? बारात जनवासे में पहुँची आय। टिकिया फुलकिन पैवलियाय, बुढ़ऊ हुमुक हुमुक जाय, केहू देवइये नाही बा, दादा हुमुक हुमुक रहि जाय। केहू देवइये नाही ना, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जा। केहू देवइये नाही ना, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जा। ए, केहू देवइये नाही बा, केहू देवइये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जा। केहू देवइये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जा। पहिले बारात पहुँचत रहे, सबके हाथ में नाश्ता मिलत रहा। हाँ। अब टिकिया, फुलकी, चाउमीन सब स्टॉल लाग बा, लौंडे तीन तीन चार चार दाई खात हैं। अरे ना पूछो। और दादा हरे पीछे बैठा है, छटपटात है, अगर केहू के लायक हमें दे देत तो खाए के हमहू पाई जाई। हाँ, हाँ भाई। नाश्ता के बाद नंबर दुआरे के चारे को आइगा। कैसे? अगर शायद बाराती में डीजे ना लइ जाओ तो बारात अब वापस आई जी। सही है, सही है। कि बियाह रहे दियो करे का। हाँ, तोरे बस के नहीं ना। और जब डीजे जात है तब का होत बा? हाँ। डीजे से करे दुआरे के चार। गाना बदले मा भय मार, मारा गए दुल्हा के सार, केहू बचवइये नाही बा, मारा गए दुल्हा के सार। केहू बचवइये नाही बा, मारा गए दुल्हा के सार। केहू बचवइये नाही बा, मारा गए दुल्हा के सार। ए, केहू बचवइये नाही बा, केहू बचवइये नाही बा, मारा गए दुल्हा के सार। केहू बचवइये नाही बा, मारा गए दुल्हा के सार। गाना बदले के ताय मार होइ जात, देखत होइए बारात में। हाँ। मार जे करत हो तो निकर जात, जे बचाव करावे जात, घर मालिक के खास आदमी मार जात है। हाँ, हाँ भाई, सही है। नंबर खाना के आइगा, पहिले का रहा, अब का बा? का है? पहिले हाथ जोर बई, हरियर पतरी महै खवावै, पीछे से सरहज गरियावै, केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरियावै। केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरिया। केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज। ए, केहू गवैये नाही बा, केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरिया। केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरिया। अब नंबर खाना के आइ गा बा। अच्छा, अच्छा। पहिले पाती लगा के खाना खवावा जात रहा। वो तो है ही है। हरियर पतरी मिलत रही। हाँ, सही है। अब वो सब जमाना चला गा, फाइबर क पतरी मिलत है। अरे ना पूछो। और अब कैसे खवावत है? कैसे? अब तौ बफर दिए लग, जेकै मर्जी लइ लइ खाए, नाही त अपने घरे क जाए, केहू पुछवइये नाही बा, नाही त अपने घरे क जाए। केहू पुछवइये नाही बा, नाही तो अपने घरे क जाए। केहू पुछवइये नाही बा, नाही तो अपने घरे क जाए। हेलो बाबूजी। ओए, हवाए। अब तो बफर के सिस्टम आइगा। अच्छा, अच्छा। बफर लाग बा, गयो नेवता लिखायो, खाए हो चाहे नाय, हाथ मिलाओ अपने घरे का। अच्छा। केहू दोबारा कहे ना कि भैया खाए लियो। और मान लिया अगर सोचत हो कि हम बफर लगाए के ना खवाऊ, पाती में खवाऊ, हाँ, हाँ। तो समस्या कौन आवत है? कौन समस्या है? कोशिश कई के देखा, अरे सब पाती मा बैठ के खाए, पूरा गाँव लेहा अजमाए, केहू परसइये नाही बा, पूरा गाँव लेहा अजमाए। केहू परसइये नाही बा, पूरा गाँव लेहा अजमाए। केहू परसइये नाही बा, पूरा गाँव लेहा अजमाए। अगर गाँव में कह देउ भैया तुहें परस खवावे क बा, तो केहू परसे क ताईं आजकल तैयार नाय होत। खाना निपट गा, नंबर जयमाल के आइगा। हाँ। चाहे 1000 बरतिया लइ गा हो, लेकिन जयमाल के टाइम बचत है के? के हो? बराती खाए घरे का, नाऊ पंडित रात भर जागे, दुल्हा दुल्हन कै जयमाल, केहू देखवइये नाही बा, दुल्हा दुल्हन कै जयमाल। केहू देखवइये नाही बा, दुल्हा दुल्हन कै जयमाल। केहू देखवइये नाही बा, दुल्हा दुल्हन कै जयमाल। अपना कुल घरे बचे नाऊ पंडित। सही है। 1000 बरतिया ग रहे, केहू ना रुका। नहीं भाई, के नंबर विदाई के आइगा। हाँ। बूढ़ा अम्मा आशा लगाए है कि पतुआ आवत होई। हाँ, हाँ, पर कूची जाए। कूची नहीं तो वो हुआ। जो पहाड़ वाले ताने से खड़ी रहत लोहड़ा वाले, आओ। उसे परछी जात है। आओ, आओ, बताइए, आओ, आओ। लेकिन जब दुलहिन आइ जात तो करत का है? का? दुलहिन आइ गइन ससुरारी। अम्मा भेटे भर एकवारी, अब तौ बूढ़ा कै सम्मान केहू करवइये नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान। केहू करवइये नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान। केहू करवइये नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान। बूढ़ा माई के सपना धरा के धरा रहि गा। अरे राम राम। पतुआ 2 महीना रही नहीं त अलग होइ गए। हाँ। और एक बा अगर बूढ़ा माई कुछ बनावे का तो बूढ़े दुलहिन तरफ जवाब का आवत है? का हो? चाउमीन और बर्गर। खाना ना बनावे मन के फोन के दिहे, बाजार से पैक करा लाया। सही है। चाउमीन और बर्गर। दिन भर फोने पे बतलाए, बूढ़ा सहिंदा का रिसियाए, केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए। केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए। केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए। बूढ़ा माई के सपना धरा धरा रहि गा। अरे राम राम। नंबर रिश्ता के आइगा। हाँ। कलयुग में कोनो रिश्ता पे विश्वासो करे लायक नाय बा। अब ना न भैया, अब एक घटना वायरल भई रही, लेकिन कौन घटना रही? कौन? रिश्ता बचत नाय बा खास। केह पे करा जाए विश्वास, दमाद के लइके भागे सास, केहू रोकवइये नाही बा, दमाद के लइके भागे। केहू रोकवइये नाही बा, दमाद के लइके भागे सास। केहू रोकवइये नाही बा, दमाद के लइके भागे सास। अब यही घटना वायरल भई रही कि दमाद का सास लइके फरार। अरे राम राम, अरे राम। और कलयुग में सबसे पवित्र रिश्ता पति पत्नी का है। हाँ, हाँ। लेकिन वहू भरोसा नाय बा। नहीं, अब नहीं। पत्नी पति के मर्डर करावे। नीले ड्रम मा लाश छुपावे, ऊपर से सीमेंट डरावे, केहू बचवइये नाही बा, ऊपर से सीमेंट डरावे। केहू बचवइये नाही बा, ऊपर से सीमेंट डरावे। केहू बचवइये नाही बा, ऊपर से सीमेंट डरावे। यही सबका देखत देखत हमरे कवि जी आखिरी में बतावत है। का बतावत है? केतना जने डराए कि कहत बियाहवे न करो। हाँ, भले न करे, करे के न चाहिए। लेकिन हम बता दी, कौनो डर नाही ना। काहे? खाली दुलहिन के नाम मुस्कान न हुए बस। ओहो, हम जानत कैसन पाता है? काहे? दादी के नाव है ये बा। तब दे डराते हैं। अब मार बहुत जोर से। यादव समर के माना भाई। शादी कमै मता निपटाए, नाही तौ कर्जा होई जाए, केहू भरवैया नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए।